उठा। हमसे उठबई ना करे, तनी भारी बा। भारी बा, भारी बा। बे तो रील बनवत की भारी ना रे, रील बनवत की भारी ना रे यार, रील बनवत की भारी ना रे ये। और बजाई? अच्छा, ये बतावा, तू बने का चाहती है? कलेक्टर। कलेक्टर मतलब एसडीएम? हाँ। तो छोड़ भगबू ना का? नहीं। हाँ, भगबू ना? अच्छा, ये बतावा, तब ये कंप्यूटर वम्प्यूटर चला लेत हो ना? बढ़िया। सतीशवा, कहाँ बाटे बे? सर, कितना टाइम लगावत हवे, तक आई ना। सतीशवा? हाँ भैया। अरे, कहाँ बाटे? आओ जल्दी। आ गया, आ गया। का हो भैया? अरे, हमरे के रिचार्ज ना है, तोरे भाभी के पढ़ाई क्या है? जा, हमरे के जल्दी से रिचार्ज कइ के आ। अच्छा। हाँ। भाभी, का करत हो तू? कलेक्टर की तैयारी करत है। एसडीएम तैयारी करता है ना, और का करती है? तू जा, हमरे के रिचार्ज डला के आवा जल्दी से। ठीक है, ठीक है, रिचार्ज डाला और जाते वो गेहूं काटे। हाँ, जब काटा रहा ना, वो बांध दे। हाँ, हम थोड़ी देर में आवत है, लेकिन थोड़ा से पढ़ाई वढ़ाई भाभी दे। लिया कि ना? हाँ, हाँ, ठीक, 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 जा। बेटौना। का बाबू, हियाँ काहे चला आया? अरे, गेहूं काट के वही खेते में धरी है, बान्हे ओन्हे ना चले बोका? अरे बाबू, इनका पढ़ावत रहे, एसडीएम तैयारी करता है ना, ये सोचत रहे पढ़ लिख ले, एसडीएम बन जाए, तब गेहूं वहूं काटे के ना होए। एसडीएम माने का होबे? अरे, पूरा जिला के अधिकारी। अच्छा, चल ठीक है, लेकिन चल पहले ओकर गेहूं सेहूं ओकर बनवाए के दवाए दे, ओकरे बाद ना पानी सानी बरसे सारे ना, जल्दी चल। हाँ, ठीक है, चलो, ठीक है, चला, चला, आवत है, आ बैठा, तू वहीं पढ़त लिखत रहा, हम जाए गेहूं वहूं कटवाए उटवाए आई। ला, पढ़त लिखत रहा, कौनो भी काम हो बताए दू हमका ना। चल भैया। ओढ़ाई सब पढ़ाई वढ़ाई, जाते अपने देवर बुलाए रील बना। ए, इधर ही आवा। चला वीडियो बनाई जाए, तुम्हार कैमरा चलाई दे, हम डांस करब ना। हाँ, चला भाभी। लेकिन भैया और बाबू को मत बताया। हाँ, हाँ, ना बताओ, चला, चला। चला, कैमरा यहीं बंद कर, यहीं बनाओ जाए, लोकेशन नहीं कहा। तो बंद कर तब। गनवा हे रे हो। देखा, ठीक बा? हाँ, ठीक बाटे। एक और बनू। हाँ, चला। बस, देखा, ठीक बा? हाँ, इहो ठीक बा। भाभी तो पोस्ट कर दे, लाखन व्यूज आवे लगी तो। भैया, भाई, भाई, भाई। कहाँ चला भैया, कहाँ चला? ये का होत रही? आप कुछ ना भैया, कुछ ना। अरे तो का होत रही से मोबाइल लेके गाना साना बाजी से का होता? ई सब भैया कुछ ना। का होता, का रील बनता, देखत ना यह? छिनियारी के तोका हम कहत रहे, पढ़ाई लिखाई एकर बंद करवा दे, लेकिन तू समझे ना हमार बात। देखा था गाँव समाज में हमार नाक कटा देत भाई। हाँ भैया, हम थोड़ा जाते भाई। कहाँ? जाते भाई। बनाई ले लीजिए। बनाई ले ना। हाँ, बना, बना। गलती है। बनाई ले, बनाई ले। गलती। अरे बनाई ले यार। नहीं, गलती। हट, अरे, अरे, अरे। बनाई ले। हाँ, बना, बना। बनाई ले। ले, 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 ले। और तो कहाँ? हाँ? कहाँ? जाते हैं। बनाई भाई, ये ना टेंशन है, बनाई ले। अरे, काहे ना बनाओ, बनवा जा। और तोहार ई सब रील बनाता है, ये एसडीएम बनत है ना? अरे, वायरल होए खातिर इंस्टाग्राम पे बनत रहे। वायरल हो, इधर आ, इधर आ, इधर आ। हमू के लिए ना करिहा टूट गया है। चल, तो इनका इधर आ। तोका हम कई देर समझा रहे ना कि एकरे चक्कर में जिन फंस। काहे से कि ना पढ़त बा, ना लिखत बा। गाँव में हमार नाक कटाई देत बा, नाक। हम ये जिए लायक ना रह जाब सारे। तोका एक दाने हजार दाने बताए रहे कि एकर पढ़ाई लिखाई बंद कर दे, लेकिन तोरे भेजे में कुछ घुसत उसत नाहीं। बाबू टेंशन नहीं ला, ये जितना रील बनाए हैं ना, चलते रील चलते काटा रहा ना, वही चलते 12 बजे रात के तक वही खटाओ और जौन बोझ बान्हा बा वो ढोवाओ। और तू बहुत तोहर ओकर कौन गलती है रे? पहले इधर आ, इधर आ। गलती ना, काहे रील बना दिया पढ़े के? इधर आ, पहले इधर आ। तोका जब एक दाने हजार दाने समझाए रहे कि पढ़ा लिखा, तोर गलती है कि नहीं? एक बता, हम तोका समझाए रहे कि नहीं समझाए रहे, का बताओ? समझाए रहे कि नहीं? समझाए रहा, हम सोचे पढ़ लिख ले, एसडीएम ओसडीएम बन जाए, अपने से घर का नाम वाम रोशन हो जाए। हमार बाबू, हमरे बाबू के बाबू सारे दिन भे पढ़ेन, पूरी रात पढ़ेन, कुछ ना बन पाएन, और तू सारे चलता है इनका डीएम एसडीएम बनवा। यहाँ बतावा का, तोरे भेजे में घुसत नाहीं ना। चल सारे गेहूं काटे, और एक बात सुन ले, आज से हम जाब ना गेहूं काटे, जौन हम कहब उहे तैं और ई करे, ठीक बा ना? ठीक बा ना? हाँ, अब एका समझाए दे, और आइंदा से हमरे घरे में कौनो पढ़ाई के नाम ले, ठीक बा? सब मजूरी करिहे, ठीक बा? जानता है ना, बुढ़ाई दाएं यही जवान थोड़ा लार खराब, ठीक बा ना? ठीक बा ना? चल रही है। घर लखा, इतनी देर बाबू हमका सिर्फ खूब सुनान, सिर्फ तोहरे वजह से। जौन पढ़त रहियो, पढ़ लिख के एसडीएम तो बन ना पाओ। आज हम ये रील बनो, देवर साथे डांस कर दिया, वायरल हो गया, वायरल। चला ही लगते गेहूं काटा और जौन बान्हा ओका, नाहीं तो आज तोहार एको हड्डी बचे ना। चल कहत है। बहुत घाम बाटे। चल, चल घाम ना है, चल। और सुन, अब तोहार पढ़ाई लिखाई सब बंद, कुछ न मिले जब तक गलती होई है। का गलती हुई के था के? तोहरे आज कितना बाबू सुनान, हमका कितना दर्द होता है, जानती है? तो डॉक्टर से दर्द की दवाई लेते हुए। ए भगवान, एक हम समझाओ तो जो परेशान हो जाए, पर ई समझत ना। इतनी देर सुना ना, दर्द का दवाई खिया दिया हमका। अब ये सुना, अब जाता है चप्पल उठाइए, अब जाता है न्याय। जाते, हाँ, जाते। चल, चल, ए लगते, चल, चल, अब चल ना, फटफटाओ, चल, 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 चल ना, बजाओ, चल, चल, आओ, चल। या बा, बोझ उठाओ, उठाओ, ई लगते, उठाओ। हमसे उठबाई ना करे, तनी भारी बा। भारी बा, भारी बा। बे तो रील बनवत की भारी ना रे, रील बनवत की भारी ना रे यार, रील बनवत की भारी ना रे ये। और बजाई, एका उठाओ, वह ट्रैक्टर चल रहा है, देख, पूरा बोझ एका ट्रैक्टर के लगे पहुँचाओ, ना खत्म हो जाए, कहाँ ना जाए यार। रील बनवत यहाँ रील, कहा तरह पढ़ लिख के एसडीएम एसडीएम बन जाए, एका सब करे के ना पड़े, ना तू रील बनाइए, रील बनाइए, रील बनाओ खूब रील। चल उठा, उठाओ, कहत ही, उठाओ। उठे ना हमसे। उठे ना तो आपसे रील ना बनोगे? नहीं। ना बनोगे? नहीं। पढ़बे लिखबे? हाँ। चल, तब चल, चल घरे भाग, घरे भाग, घरे भाग। चल, चल घरे। चल घरे ना तो हम बजाओ, चल, चल हमें दवाई का आवत है, भाग।